का हो दादा, का करत हो? तबीयत खराब है? नहीं, तबीयत नहीं खराब है भैया। सोई गए थे यार, हाँ। खायो खाना है ना? हाँ, खाए ना। भौजी, देख खाना ले आओ। खाना वाना खतम होइ गई बा। कवन मेर बनाए रहा, खतम होइ गया? खतम होइ गया तो का करी? अच्छा चलो, खतम होइ गया तो कोनो बात ना है, संझा खा लेबे। कपड़ा धो दियो इधर आए तो। हम ना धोइब, हम नौकर होई का? जब से तोहार भैया गए मार के जीव कचुआ दे बाटे एकदम। हई कह दियो, हऊ कह दियो, कबो खाना दे दियो, कबो कपड़ा धोए दियो, नौकर होई तो हाँ। अच्छा रहा जो हम धो लेबै, कोनो बात ना है। भैया वाले रहे तो कहिया आई? बिहान ही है। ठीक है, जाइत है, वो मेढ़िया बान्हे रहा, बान्हे। जाओ। धनो खेतवा वाला। बप्पा हो, हम जाती नैहरे। नैहरे? हाँ, हम यहाँ दुनो टाइम सबका बना के पिलाए नाहीं पइबे। अरे, कहाँ जात ही? नैहरे जाबा और कहाँ जाबे? अरे, आवे वाले हैं, उन्हों तो तू जात ही। हम जात है, जब वो अइहैं तब अइबे। ई काहे जात ही? हम जात है यहाँ, हम जीव हमार एकदम कच्चा होइ गवा, हम नाहीं रह पइबे अब। अरे, अब तू ही एक सहारा रहे हो, बड़ी पतुहा हो, खाना वाना हमें तू ही तो दिया रही हो अम्मा। तोहार बात है, तुम्हें बना खवा दे, तो एक ठो देवर है, उ तो दिन भर आके कचुआए रहत है, ओका कैसे दी, हम ना दे पाइब, उनका कौन हक हुआ था मांगे हमसे? ना जाओ बच्चा। ना, हम जाबे, वही जब अइहैं तब आइब, जात ही हम। पाए लागी बप्पा। खुश रहा भैया, खुश रहा। आइ गयो? हाँ, अब ये पहुँचते तो हैं। बैठो, उठ जाओ। अबहीं छगड़िया का कहना बेच दियो, का कर करा के हो? हट रे। बिगाड़ू इसे घूम रहे तो चरावे रहे लावा रहे भैया। अरे ना छगड़ाए, ना कुछ, ना कुछ, कौन फायदा करा के? बेच दिया जाए। और हालचाल तब सब ठीक रहा? हाँ, सब ठीक रहा। मोह लागल रहा तोहार बप्पा, तो हम कहने अब चला जाई। ठीक है भैया। तो मेहरुआ तोहार तो चली गए नैहरे? वो तो फोनवा मिलाए रही। अच्छा। का रही रहा, रहा तो आइ गए ना। कौनो मिस्टेक तो नाहीं करत ही घरा? अब भैया हम घरा ही लेटा रहा रहे, इधर उधर ये देख लिया रहे। भैया कहाँ गए? भैया तोरे कहूँ गए हैं भैया, कहूँ। अच्छा, अच्छा। बाजारे जो कहने कहा कहूँ जाए कहा रहे। मेढ़िया बान्हे गए हैं। अच्छा, अच्छा, अरे बड़ भैया बहुत मोह लाग रहा, कसम से बताई था। तो उते हुई टाइम पे, वही वाले हुई हैं। उन्हों पता नहीं का हरदम न धरे रहा थे कामे में यहाँ। पाए लगी भैया। बैठो, बैठो, बैठो। और का हाल है? ठीक है, ठीक है, अपने बताओ। अब्बे आए हो का? अब्बे है पहुँचते तो है नहीं। लायन हो का जौन कहो ले आए। अच्छा, अच्छा। कपड़ो लाए है? और मोबाइलो लाए है? मोबाइलो तो लाए। ठीक। वह गया ना, वो धनवा मेढ़िया कुल काटे लायक हो गया धनवा ना, तो कुल खर बहुत रहा। तब तू का करे घमो गयो रहा भाई, मजूर लगवाए देते, पैसा हम दे दी। अरे भैया, अपना के लिए तो 10 रुपया बची नहीं। अब मजूर एक दियो 300 रुपया रोज, अब वो 300 रुपया बची तो घर में तो रही। अरे तो 10 रुपया के देहिया जार लेबो। अरे कौनो फर्क ना है वो। देहिया जारे कौन? खाओ पियो बैठा रहो, हम कमाई थे, कौनो टेंशन ना आए। बैठ नाई जात है। कौनो काम करब तो आपन काम करब कि कोई जाई थे मजूरी करे। हाँ, वो तो बतिया सही है। कल यहाँ भौजी चली गई भैया। ये काहे हो? अरे अब जैसे ज्यादा दिन होइ गए आए तो जीव अकतात रहा होई, टहर घूम आवे। नहीं फोनवा किया रही है, बतिया हम बताओ। कौन फर्क है? एक जगह पर रहा, रहा जीव अकताए लागत है। और यहाँ तो अपना रहा तो नहीं जीव अकताई। अब ऐसे सहारो में जानो, हमरो तो जियरा हुआँ अकताए लागत। तब तो जाओ ले आओ ना होए, खाना पानी कैसे ठिकाई संझा के? अब लाओ जाही पर ये सोचे ने बेगवा धई दी तब जाई। जाई थे वैसे ले आई थे टैक्सी ऐसी। काहे मोटरसाइकिल मांग लियो गोबराली ना? ना, मोटरसाइकिल ना ठिकाई। ई काहे? कि मांग ली? मांग लियो। लावा भाई गाड़ियों सही बैठा लो चलाओ। अभी आली तो पंचर ही बनवाए ना हो। ई खराब ही भैया, ढेर रुपया लागी हमें। तू ही चला चला के खराब कियो। ना बनवा दे भाई। जाई थे तो हम गोबर घरे और वैसे गाड़ी लेकर वैसे चला। और जाई थे लेके आई थे। ठीक है। तो सजा बरे माई जाबो? अरे चट से गए पट से आए हम तो, हुआँ हम रुके जाबे। नहीं, जल्दी आयो। तुरंत आए हो। ठीक है, जाओ। वो बैगवा में जो सामानवा धरा है, खजूर रखा है, टाफी रखा है कुल, जाओ खाओ पियो आराम। ठीक, ठीक। आइ गयो भैया? हाँ, आइ गए। अरे हे दिल्लगनी, अरे हे बप्पा बैठा है, भैया दुआ ना पैलगी, अंदरवा कहाँ चली गई? काव बताई? जाए दियो हो। जाए दियो, चलत है ई सब। मने दुआ पैलगी मरद रहत है तब करत है। ये बताओ भैया हमें कि यह साड़ी पहिर के भौजी गई रहा। हाँ। और यह साड़ी पहिर के आई। तो हम्मे का पता भाई? तू हम्मे खातिर ना लउतो कपड़ा लत्ता। दहिजरू पूत, यह कुल तू निहारत हो हमेशा, का पहिनी था का नाई। जा रे अंदर दिल्लगनी, जा। अरे भौजी, हम तोहरे बारे में कही थे कि जैसे कपड़ा लत्ता ले आवे के चाही, तुहे खातिर परदेसो से आए रहा। तभी कौन कहा कि ये पहन के गई रही, ये पहन के आई? चुप रहो बिगड़वा, ये कुल नाय कहा। अरे कोई देखा थे बाहरे के मनई तो नाय कहा थे बिगाड़ू भौजी हुआ भाई, कौन मेर कपड़ा लत्ता पहिरत ही, यक्के कपड़ा है इनके। तब लाके दे दियो। हम लाके दे दिया भाई। दे दिया भाई। अरे तोहरे से कपड़ा कहती काहे झगड़ा करत हो भाई? अरे भाई, एक ठो भौजाई हमरे निरहे के, तो कपड़ा लत्ता पहिरे, हाथे गोड़े पहिरे। अब्बे हम बनारसी साड़ी लाके दीत है। हाँ, ले आओ। अब्बे लेके आई थे। बैठ रे। आ तोहूँ के समझाई दीत है, आयु रहा तो कम से कम बप्पा गोड़ छुई लेके चाही। का गोड़ छुए? रहा दियो, रहा दियो भैया। छू, छू ही लागे, छू तो बताई। रहा दियो। छुआ ना, मार के गिराई दे तो। ए भैया, रहा दियो, रहा दियो, गोड़ वोड़ खातिर ना मारो, रहा दियो। गोड़ छुए का हुआ है? अब भाई हमरे घर मरद जानी ना है, हम मार के गिराई दे तो कोई कुल काम नहीं। नहीं, मारे ना, हाथ जोड़ी भैया, मारे खोए हमें मार लियो, भौजी क हाथ ना लगायो। देखो बिगाड़ू कितना संस्कार है। जाओ भौजी घर में जाओ। ये ना हमें उचित परत। यही से हरदम कही था कि तू बिलान दास में कब्बो न लगो बिगड़ू। मने कौन कमी है हमरे अंदर? कौन कमी है? देखा तो मेहरारू का हमें गति करना डांटिस, गोड़ ना धरी रहा। वो अम्मा। अरे तो हमार जब सदिया नहीं बहुत तो कौने मेहरारू लाई तोहर गोड़ धराई दी भाई? तो तुमसे तू पानी मांगे थे लोटा तू ना देते हमें, तो तू मेहरारू गोड़ धराई बो? चुप रहा यार। पानी जब भौजी देते हैं तो घरा पर तुम्हें पनिया दिए। तू चुप रहा, तोहन कोनो कमी ना है, हम जानी थे खूब अच्छे तरीका से। उनके में कौन कमी है? दिन भर नधा रहत थे बैल का, पूरा काम करत थे, तो हम नहीं जानी थे। कमवा तो करता है भैया। तो वह चीजें बताई था ना भैया हो। हाँ। तो हमरे वहीं लागत, हम जाई थे वल्ला। जाओ, जाओ, जाओ भैया, आराम कर लियो। संझा के 6 बजे तक हम निकरब। वो चाहे जब उठे तू, जौन भैंस बांधे के है, बांधे लीत है, जाइत है जौन है घास बाले लीत है। ठीक है, ठीक। बस कुल फिट करे रहा, हम तो चिंता ना करो। दिल्लगनी, ते वहीं काहे रह गए रे? आओ। बैठो ही निचवा, काव खड़ी हूँ मुड़ो पे। अरे बहुत दिया गर्द होइ गए ट्रेन में आए, तरा सोयन तब्बो ना भाई सुकून मिला। तोहसे हम एक बात कहबे रहे। कौन बात? जैसे हम बहरे हुआ चला गया ना, तू फोने से दूसर बात बताई, लेकिन हमें पता चला जब तब की तू गई रहा, तब वही में काम करके तुम्हें ना ही जाए लायक रहा। काहे तू चली गई? कपड़ा छाटे गई थी, काहे चली गई भाई? तू हमसे ज्यादा जाना थे। का भवा? वो जौन बिगड़ुआ है ना, हाँ। देखो, हम तोहार खाली ठेका ले हैं, तुम्हें बना के खाना खवा सकित है, तोहार कपड़ा धोए सकित है, लेकिन हम और केहू के नहीं कह सकित। काहे ना? मेरे घर के आदमी वही ना हुआ है। रात में सो 12-12 बजे दरवाजा खटखटावत है, एकर मतलब का हुआ है? दरवाजा खटखटावत है? तब का, रात के सो, एकर मतलब का हुए? तो एकरे मतलब सार हरामी होई गवा है, जवान है ये। तो हरामी तो है ये। सही कहा थे हो। सही कहा थे यो, हम ना कह पाइबे इतना। अच्छा। इतना सही के थोड़ू ना रहबे। और जब आवत है कहूँ से तो खाना मांगी, कहीं कपड़ा धोई दियो, और हमेशा यार वहार निगाह रही ना कि मने शुद्धे से खाना मांगे तो खड़ा होकर खनोई मांगे। अबे देखो ना है तो बहनवा आए तो ऐसा तो देखो कहत रहा, "उहे कपड़ा पहन के गई, उहे कपड़ा पहन के आई है फिर।" कहत तो रहा। तब वो है ना, देखते हो ना अगर कितना गलत निगाह बाटे। अच्छा, अच्छा, ठीक है, तब हम जाए थे थोड़े अलगे। जाओ। भौजी कहाँ गई भैया? भौजी चाहे जहाँ ना, तुसे का मतलब है? भूख लाग रहा, खाना खाए का। खाना को तुम्हें ध्यान रहत है, और जौन ई करमवा करे हो अपने भौजी के साथ, ई के जानी? कौन करम के? कौन करम किए हो? दिलगनी रे, खाना ले आ दी जगह। कुछ तुहें सिखे पढ़े दिहिन? उन्हें आज तक हम कोनो उल्ट के एक शब्द नाहीं बोलेन है भाई। सफाई न दियो, बस खाना खाई लो, जाओ आपन काम करो। जाओ। चप्पला उप्पला लात है, पिए ले है धई का, खाए पिए में सहूर ना है खाए का। धरो। हेलो, हो रही हो। सब्जिया ना रहा भाभी? जवन पाए हो खाई लो, ज्यादा इसे परपंच ना करो। अरे तो तोहरे में सब्जिया है, हमरे में नमक है। अरे यार, तो उतरा ही रहा हो यार, तब का दे दिए लाइक है? अब चला जाओ खेते, अब पूरा मेड़ बांध डारो, ठीक है? नमकवा फिट है रे। पनिया ले आओ। लावत हूँ। तू ऐसा पिलाए ना। काहे यार परपंच, हम पानी मंगाने, तू काहे पियत हो? अरे तो पनियो नहीं मिले के चाही। हम खाए भेन, खाए का हो? हे, हे, कहाँ, कहाँ? ये दोनों थरिया लइके जाओ, मार के लइके आओ। खाली हुरेक टाइम ना रहो, लइके जाओ। इतना अत्याचार ना करो भौजी। अत्याचार ना, लइके जाओ, ले जाओ, माज के लइके आओ। ऐसी का करत हो पप्पा? बैठा है, नहीं पता रहो। पूरा दिन काम करित है और गएन हा खाना खाए, और भैयो रहे, भौजियो रही, और उनके थरिया में यहाँ। का हाल है भैया? ठीक है, कहाँ रहे हो? आयन रहा यार, तुहीं से कुछ काम रहा। का भाई, कुल का बतवात? अरे, अपने घर के बात बतवाइत है। भैया के थरिया में यहाँ सब्जी रोटी आवा रहा, और हमरे थरिया में भौजी नून और रोटी लाइ दी। नून और रोटी? हाँ, एक रोटी खाए ने बप्पा। एक्के रोटी देबो कि इतना अत्याचारी जौन मेर होत है हमरे साथे, अब जब से आए हैं अब की, कि हद से ज्यादा। और पानी उठावे चलन, पनिया छोड़ लीन हमरे हथवा से। और उठ के खनवा खाए के चले लागेन, जौन है भौजी कहन कि जाओ बर्तनवा धोए लाओ, धोए दियो। ये तो यार बहुत गलत है। यह मेर अत्याचार करे चाहे उनने सबका। का बताई, बिलान दास वही पीछे एकदम दीवाना रहत है, कुछ बोलो तो वो हमें डांटे लागत है। तुम्हें मारे के ना चाहिए था लड़का। अबकी जब से आए हैं ना, उन्हें कुल भरी से उल्टा सीधा। आज तक हम कौनो उनके ऊपर नजर उठाए ताकेन है? हम तो नाहीं देखेन कहियो। कितना सम्मान दीत हम, कब्बो कुछ कहे? कुछ नहीं कहो तू। नहीं रहे भैया, कपड़ा लत्ता नहीं धो रहे, अपने हाथे धो लेत रहन। अब बताओ, यही मेर करिहैं तो कहाँ से काम होई? अच्छा, तू कुछ बोले ना, अब हम जाए थे समझाए दी थे। कुछ का ना बोले हुआ, हमरे घर आ गए रे भैया, उल्टा सीधा तुम्हें कहत रही। का रहे कि बहुत इधर उधर करे लागे, मरबे करब अब के कोनो गलती पाएन तो। हमरे भाई में नाई कमी है। हाँ। पूरा टोटल कमी भौजाई में है। अब हमरे घर कहा रहे कि तीन पाँच करिहैं, तुरंत मारा पटक के घर से भगाओ गाय दियो। के का भगाए? तो है। अरे यार, बड़ा भाई बड़ा अड़बंग बात ना कर, हमरे भाई के बारे में तो कोनो बात बोले ना। अब जब कहत रहे तब हम कही थे, बस तो हम कही ना है। हमरे घर के खुद कह के आए। अच्छा, कहा जो हमार भाई तो कही? हाँ, कोई दूसर कहा? ना, ना, दूसर के कही, वो नहीं रही। हाँ, तो कहा जो जौन कहा था। बप्पा भौजी के समझाए दे जाए के, तू काहे ठीक, हम समझाए दे। हाँ, पूरा दिन काम करो, आधी रोटी खाए नहीं खाली। यह मेर पता नहीं तोहरे सब कौन मेर है हो सभी। पतोहिया, ओ पतोहिया, कहाँ ही? का हुआ? ई कुल कौन परपंच होत है घरा? का होई बा? अरे वो बिगाड़ू कहा रहे कि हमें पानी नाहीं देती, खाना दीनी नून रोटी, हमरे कौन कमी है? साग सब्जी हम लाइके दी, तू का हमरे खाना पानी ना देबो? अरे तू का जानो बुढ़ऊ घर में का होत बा? थरिया धोवाई है ओका। काहे ना धोवाई? मैं तू ना धोए लायक थरिया? काहे धोई? हम नौकर बन के आए हैं? नौकर नहीं बन के आई तो मने हमारा लड़का थरिया धोई? काहे नहीं धोई? खाली खाए के दे, मुरे के दे, वहीं बैठ के हियाँ। तो काम नहीं करत है वो? काम करत होइए तोहार, हमार नहीं। तो खाती नहीं तू? तू ही लावत हो अकेले कमाए के? बिलान दास लावत है की? बिलान दास के हुए? बिलान दास के हुए? तो मने हम अउ बिगड़वा दिन भर खेते में काम कइथे, ओकर पैसा नहीं आवत है, वो नहीं कुल कमाई जात है तब होत है। हाँ, वही तो कमात ही। कमात ही। आज के बाद हम सुनी ना है मेर। बुढ़ऊ, तू ज्यादा ना बोलो। काहे ना बोली? हमार के कुछ करवाए ना पइबो। करवाए काहे ना पइबे? कुछ नहीं करब, तोहरे लोगन से करवाए कुल। हाँ, तो देखो केकर करवाई का। जाओ, जौन करवा के करवाई ले। ठीक, हम जौन करवा के, जौन करवाई ले, जाओ। जाओ। दिल्लगनी, पानी ले आओ तो। नलब जाओ पी लियो, हम ना देबे। नलब जाई पी ली? का भवा? का भा, अपने दादा से नहीं पूछो का भा है? अरे तो हमसे का भभरी हो भाई? दादा पूछे का भवा, बतिया तो बतइबो। कह देत बाटी हम ये काम नहीं करबे। तो कवन काम करे कह दीन? तोहर दादा आए ने कहिए कि हमरे बेटवन से काम करवाओ, तोहर इतना होई गवा है। तो काम तो नहीं करवाए होगा, तो हमहू जानी था। तब कैसे भैया कहिन है? डांटल रहे का? हाँ, सुन लियो, आज से हम ये काम नहीं करबे। अगर हमसे काम करवाएबो तो हम नैहरे चली जाब अपने। अच्छा रुको, हम बताई। ए, रुको हो। का है भैया? ये बताओ कि का तोहरे बोल के आए हो दिल्लगना का? का बोल के आए? वो वैसे परपंच किहाँ ही उल्टा सीधा बोल के आए हो, डांटे हो है। काहे डांटे हो भैया? काहे ना डांटी? पैसा हम कमाइत है, पूरा खर्चा हम देखित है, तोहरे सबके हो बोले वाले? मने हमरे ई का करित है? हमें काम नहीं करित है, तू ही खाली कमात हो। चुप रहो, पर लड़बो। का भवा? बात ई है कि ये गए उल्टा सीधा बोल के आए कि तू काम नहीं करत हो, खाना नहीं देत हो। जब वही दिन नहीं रहा सब्जी, तो कहाँ दे दिए? का भवा? हरदम का तोहरे सब यार नटे घर बनाए हो? चिल्लात का हो फालतू में यार, गोबरे तू ना बोलो बस। चौ, चौ, चौ। अपने घर के मैटर देखो तू जाए के। काय पटीदार होई हम अइबे? अइबो तो शांति मारे खड़ा रहो। तो का तू कह दिया रहा घर जाए को? वह जौन तुम्हें खनवा देन ना। तो खनवा खाली काहे के है कि जैसे वही दिना दिहिन है ना सब्जी रोटी, हमें नून रोटी देना, खनवे खाली काहे के और दुनिया के परपंच का करे के? ना है। और हम का करें? बात सुनो, ई तोहरे साथे गलत होत है। अब्बे सार पटकब छितराए जब हमरे घरे एक साल झगड़ा लड़ावत हो। देख हमार भाई भौजाई हुए, गलत करें चाहे सही करें गोबरा। तो माना ना, केतनो हम तो समझाई थे तब। तू कम हरामी हो सार, मुँह पे है का तो गलत करे सही करे, भाई भौजाई तू मानत हो। चूतिया साले। तुम्हें का होइगा हम ना जान पाई। का होइगा? हाँ। हम तहार खूब करामात जाने हन, आज खोल के कहब। कौन करामात जाने? ये बताओ, जब हम हुआँ रहेन तो ये भैया रतिया में पल्ला काहे खटखटावे जा रहे हो, का बताओ तो? आए हो? 12-12 बजे रात के पल्ला सार खटखटावत रहे। आज तक हम नाहीं देखे। तू सार का जानो, अपना लाड़ बाय परा रहत हो। अभी सार गंदा गंदा नजर डालत हो, ओकरे ऊपर नाहीं ध्यान दे तो पल्ला खटखटावत साला। अरे हे, उल्टा सीधा काहे बोलत है यार? तई तो सारे चुप रहा, सुअर घतक तो तोर मुँह नाहीं नीक लागत है। चूतिया साले। पल्ला उल्ला कहियो अगर खटखटान हो तो कोढ़िया के मर जाई भैया। के तुहें इतना बड़ा इल्जाम बता दीन यार? जवान आदमी हो और हमें सब पता है, ऊ झूठ नाहीं बोली। ठीक है, उतरा हमसे मोहब्बत करत ही, हमसे आज तक एक बात नाहीं झूठ बोली, तो आज झूठ बोल दी? पूरा झूठ बोलत ही। कुछू नाहीं झूठ बोलत ही, हम नाहीं जानित है। जौन पूरा गलती है तहार है। आज तक कौनो नजर उठाए के उन्हें हम गलत नजर नाहीं देखेन है। अब ज्यादा सफाई ना दियो, ऐसे सभे के जब चुअर पकड़ जात है ना, तब ऐसे करत है। यह कहा था हमार भाई हुए। तू तो सार घोरकराट घट बोला, पटकब छितराए जब साले नहीं कहे। ई का एक से एक बात कहा था तो बहन। एक से एक बात कहा था, बताओ का कहा था? अब का कहते तुम्हें, जौन बात बताइन भौजी सब उल्टा बताइन। उल्टा ऐसन ना। कौनो काम ना भय है। उल्टा ना है, तू कर। बप्पा रहत है, पूछो। बप्पा का लाड़ जाना है, वो बल्ला रहते हैं, उनसे बप्पा कौनो कहियो खटिया कोई सी लेटन है हमारे सामने हो। आज तक वो ऐसी कदम ना था, जब हम वही तक हम ना भैंसी रहबे। लेके लेटी थे जाए के। नींद के दवाई अल्पारास खात है, 12 बजे रतिया को उनके होश तो रहत ना है, तब तू वही देखे आवत है। रतिया अरे का हमरे तो यकीन है तुम्हें। आखिर रतिया के पल्लवा खट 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 क्या करत है, यह बताई दियो तोहरे सब बस। बिलार रही हो यार। सार बिलार रोज आवत। कहते कुकुर बिलार करे चाहे जे करे, ओका हम ना देखे कि कुकुर रहा कि बिलार रहा, हमें का पता कि पल्ला खटखटा रहा हम भाई। कुछ नाहीं जानी। तो वहाँ तो मानत नाहीं। उ झूठ नाहीं बोलिसि, जौन कहिसि सही है बप्पा, ये मेर का काम ना होइ पाई, यही पाए ना हम कल ही चला जाई परदेस, टिकट रहा कैंसिल करवाइ दिन, कैसे चला जाई छोड़ के भाई? तो भरोसा ही ना है अब तक। बाँट लियो भैया, बाँट लियो। अब वह कुछ करही परी, हम यही मेर को थोड़ी कही ये पाई। बता दियो भैया, तू अपने मेहरुआ कहा मानत हो? हाँ। और हम दू जने बेवकूफ नजर आए थे तुमका? तू हो बेवकूफ, जनमजात बेवकूफ। अगर बेवकूफ ना होते हो ना, तो ये आज करम ना होते। का देखते हो कि जवान लड़का घरे है, एक ठो परदेस कमात है, तो तनी भर ध्यान दी। तो ये बताओ, इनके सदिया नाहीं करा चाहे रहा, अपन तो कइ लियो है हुआँ। अरे साले, तो उमरिया होइ गया, सदिया होबे करे, तो लबलबान है, यही मेर करे चाही। तो जब ना करेबो तो लबलबान इनके भौजी हुए, अम्मा के समान ही, यही मेर काम करे चाही सार। कब्बो हमेशा महतारी के समान जाने रहे, तुम्हें पता नहीं का होइगा भैया। मुँहा पहिया ना ज्यादा हमसे। चलो पुछाइबो कि हम उन्हें का चलो कहना है? पुछाई, चलो। और जो कहूँ, चलो पुछाओ। जो कहूँ कहि दीहीं, तो तू जाने हो। चलो आओ। मार खाई लेबो। बुलाओ, बुलाओ, वही लागे। उठाओ तो। दिल्लगनी, हियाँ आओ। बैठो, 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 बैठो। बैठ गोबरा। बैठा अंदर। पूछो, पूछो, जितना पूछ पाओ। का हो रे पतोहिया, का हम तोका कह दिया ना? जौन कहीं बिलान था चुगली कुल कह दी, का आराम से लड़ा रहा। काहे डांटे रहे हो आई कहिया? काहे ना डांटी? तू हमें लड़का कैसे ऊटपटांग चाहे जौन करबो? तुम्हें का पता, गोड़ फैलाए परा रहते पतरवा महिया। रतिया के 2 बजे आए कहिया, 12 बजे, 2 बजे आए कहिया, रतिया का पल्ला खटखटावत है हमार। सुनेव सार, सुनेव, अब तोहरे अखिया में की पर्दवा हटा, सुनेव। अरे बाप हुए गरियाओ ना। करे रे, करे रे, बिगड़ुआ। कसम खा ली, जहाँ कहो, जहाँ हम कहिया पल्ला खटखटाने भौजी। अबे वही दिनवा, अभी कई दिन भा आई, आए हो 2 बजे रतिया का पल्ला खटखटा, खोले न कहे। आज तक तुम्हें हम गलत नजर ना देखेन है। अब बहुत होई गया। भौजाई ही महतारी का जाने ना, तक तुम्हें अब तो बहुत तहार होई गया सार। मुँहे मुँह कहा थी उ, अब तहार बहुत होई गवा। अब ये देखो बप्पा, अब का मनबो? तू गलत कहा थी? गलत ना कहा थी तो सही कहा थी। ना करे कर पल्ला तू खटखटाओ। अरे अब कसम, जौन कहो, जौन कसम खाए तैयार है, तो कौन मेरे पर प्रूफ दी कि पल्ला हम खटखटा रहे हैं? तो झूठ कहा थी, पर तू हाँ हुए, तू दूरिन से गोहरा नहीं पाओ रहे, तू घर में जाके खटखटाओ, कौन जरूरत रहा? कोनो काम लागे तो। खाली फोकट के इल्जाम लगाओ थी बप्पा हमरे ऊपर, यकीन मान लियो। पर गयो भाई, मैं अब ही इतना ओढ़ दी तुम्हें ना कि अब पता चल जात तुम्हें, मारी डारी तुम्हें हम। हमरे ऊपर तो है ना यकीन है भाई, वही। बात करे नहीं, ओकरे ऊपर यकीन है। यकीन नहीं सार। छिनरा साले नहीं के, हमें नाहीं जानत रहे सार, इतना विश्वास करत रहे तोरे ऊपर। तू सार चुप रहो ना, अखियाँ पेल दे तोरा सूजा। नहीं का लबर लबर बोलत ही रे? काहे ना बोली? हम बोलब। बिगाड़ू, कान कौन के दलिद्दर सार हरामी, पता नहीं कहाँ बैठा रहा, हमरे घर में भाई बन के पैदा होइके सारी। मार दो झापड़। तो बाप हो रहे कि राक्षस होत रहे? मैं तो कहूँ, तो तुहार बिटिया कैसे ताकी हूँ? का बताओ, झूठ बोलत हो तो? झूठ बोलत ही, मैंने समन्वय खाती चार देने बैठा हो। इतना ही लबलबान रहे हो तो शादी हो जाता है, का लबर लबर का कर रहे हो? करे के चाही तुम्हें काम। अरे नाई किहे ना भैया, कुछ यकीन मानो हमरे बतिया का। यकीन मानी, यकीन मानी, मुँहे मुँहा काती यकीन मानी। मुँहा कहे का होत है, मुँहा चाहे जौन कहे, अब का बताई उन्हें हम। हम कुछ नाई जानी थे। ये रही है घर में तो हम नाई रहब। नाई तब एक काम करो, अगर ये रही है तो नाई रहबो, तो हम जाइत है, अब तू इन्हीं लेकर रहो। इनका लेकर रही? नहीं, तू ना जाओ। हाँ। तू रहो। हाँ। तोहरे मेहरारू लड़के हैं, हम ही चला जाब दुनिया मांगब खाबू, ठीक है। ना इतना बड़ा बदनामी। हम मैं एमे नाई करे। फुफ्फा क बुलाई लियो, और आपन जोन करे के बातचीत कर लियो सबके सामने, ई ना हो कि छोटके भाई मार के भगाए दी। नहीं तो भगाए दियो। नहीं, जो इतना बड़ा तोहरे लोग कलंक लगाए सकत हो, तो भगाए सकत हो, कोनो मुश्किल ना है। नहीं, फुफ्फा क बुलाई लियो, फोन मिलाओ। ठीक है, अब हम बुलाई ली था। बुलाओ, जाओ बुलाओ, यही लागे बुलाओ, जाओ। बुलाई थे, चलो। जाओ। चलो भैया, चलो, बहुत गलत होत है तोरे साथ। अब्बे इन्हें सार का अब्बे देखो, का करी था। बस तू देखा करो, घर से भगाई दी थे। हाँ, भगा देते थे। देखाने ना है। अरे भैया। आओ, वह का करे खड़ी हो, इसी आओ समाज में। बैठो, बैठो। फुफ्फा आए ना है भाई? आवत है। अरे तो जैसे मारे पुतारू हो। अरे मारे पुतारू हूँ तो बावे चार बात उन्हों जान जाए ना कि कौने कर्म करी ही सार। का भाई? आज तो बड़ा कुर्सी लेके आओ रे। जे कुर्सी ले। खुश रहो, खुश रहो। बैठो ले। बताओ का बात है? बात कुछ ना है फुफ्फा। हाँ। तू चुप रहो, हम बताइत है। लबर लबर तो करो ना तू। काहे? सच्चाई वही जान पइहैं। तूहू ना बोलो, ना तो अखियम तोहरे पेल दिया। केहू ना बोलो, मैं बोली है, चाचा, चाचा तू बोलो। भैया, पतोहिया कहा थी हमार, ये पल्ला खटखटावत है। हाँ। राती के 12 बजे, बताओ, ये हमें करे के चाही? हाँ, बिगाड़ू। अब कहा था जो सुनो फूफा, कुछ आज तक कौनो इन्हें जब से आई भौजाई घर जानेन, इन्हें नजर उठा के देखेन नाहीं कब्बो, ना कपड़ा छाटिन, ना खाना जौन दे दिहिन, रूख सूख खाए लिहन, अपने काम में व्यस्त रहन। तो ये इतना नीक ना बनाओ, पूछो। का भाई राम? बताओ, वह बतिया। अब ये सिखाई सिखाई इन्हें, अब की आए है जब से, इन्हों बिल्कुल फिर देखो, सारे का सिखाए पढ़ाओ, टाइटे रहा। हमें सारे मेहरारू सिखाए पढ़ाए, मेहरारू कब जन चली थे सारे। देखे थे हम बहुत। मिलान दास, हल्ला ना करो। और का हम सिखाए ना है? तो वही तो तुमसे पूछी तो जौन करत है वो तो बताए ना है। तो के देखा रहा कि नहीं देखे हुए तू? के देखा रहा भाई, जब पल्लवा उनके खटखटा रहे तो वही देखिए ना ये। अरे भाई, 2 बजे रतिया के एक दिन में आए रहे, खटखटावत रहे, कुंडिया नाय लगाए रहे। गए अंदर पहुंच गए तो हम पूछे हम कहेन कि मतलब काहे का आए हो, तो कहा थे कि आए ना देखे लइटिया बाय कि नाय। बताओ, अब ये लाइट अंदरवा देखे सार जात है, तरा ये सार, ये बतिया तो हमें बतइबे नाय कि रहा कि लाइट अंदरवा देखे गए रहा सार ये। हाँ बिगाड़ू। बताओ भैया, ये मेरा है। गटई काट दी तो विश्वास करबो? अब ये तो जानत नाहीं रहे, लेकिन तू करत। महतारी घर जाने ना जब से आए हैं हमरे घर में। हाँ। अंगुरी ना दिखाओ सारी, अंगुरी वैसी कर। तोर अंगुरियों में गलत अश्लील शब्द का इशारा है सारे, हम जानी। चाल बदला है भैया। चाल बदला। देखत नाहीं हो, पहले ये में रहा नाहीं। बिगाड़ू, अगर मन के मारा जाबो तू। अब तू का यार? का करे के चाही वो बताओ बिगाड़ू। हमें कुछ नहीं करे के, हम बलाने तुमसे ऐसे कि बांट दियो, आधा आधा जौन हुआ था अपन ले लिए, और हम जाई थे परदेस, ते बटैया लेबे रे। दे दो, दे दो। ठीक है। बांट का दी? हाँ। कौन बांट दी? तब का करबो? अच्छा, ये भगा बताओ। देबे कमार के हम घर। काहे भगा देबे? ना, ऐसा ना होत है। चुप रहा यार, वहाँ दो जने वैसे गाड़ी मारे लिए थे, तू हमारा था। बड़की दीदी बनी हो। बड़की दीदी का बना? ओका हिस्सा नहीं होत है। कौन हिस्सा दियो? मने छिनरई करी घर में? छिनरई करत है? तब और का करत? जवन बप्पा कहिए वही होई। अब फुफ्फा तो सिर्फ बतावे के बलाए ना बस। और यहाँ परपंच ना करो हमरे मारो भाई के। तो ना करबो बंटवारा? ना देबे ना कुछ, हम जाम भीख मांगे। जब कुल हम्मे दिए थे तब का हो? जब हम मर जाए तब आइके लेहैं। अरे कहाँ, पहले ना वरासत करवाए लेबे, वो सब काम ना करबे। लिख दे वही कहीं पूरा। इतना नालायक हम जानत ना रहे कि बिगड़वा निकल जाए। अरे मुँहा देखो यार, कौन मेर बैठा है, कुछ दिखातो है तोरे सबके कि ना है? अरे ई सार, राज गोबरा जौन हुआ थे, हुए दे, हम जहर में उठा ले मर जाब। अरे महान कौनो फर्क ना है। सार नौटंकी करत है। नौटंकी बताओ ना हुआ। तू जहर माहौर ना खाओ तो चलो हमरे घरे रहो, वहीं काम करो, खाए पियो, आराम से रहो, ठीक है? नाही फुफ्फा, हम कहूँ ना जाब। नाही। हम नदी नारा कुआं डूब के मर जाबो, ठीक है? मर जा, जा, मर जा सारे, मर जा सारे। मर जा सारे, मर जा। एक आओ, एक आओ। हमरे रहते हुए तुम्हें कुछ ना होए का बता देते। तुम्हें चलो, तू हमरे क्या रहे, वहीं खाए पियो। हमें तो ना जाने ना तुम्हें भाई, इतना तुम्हें आज तक जाने ना बाप घर जाने। ई मगरमच्छ के आंसू हमरे अगवा ना गिराओ बस। और चाहो भाग जाओ। तू मेहरारू कहे जौन चढ़ा हो ना, कहियो ऐसा ठोकर खाबो बिलान दास कि तोहरे वराए सोचे नहीं वराई। तोर सारे हम मुँह नहीं करात। भाग सारे। चुप रह यार। ठीक है। हाँ। हाँ। रोवे लागे मुँह ना दिखात है तोहे। अरे वो मगरमच्छ के घड़ियाल के आंसू सार चुआवत हो, ओकर नखड़ा हम सब जानी थे, बतावर रही है। बिलान दास चुप रहो। गांड मारे लिया था उनके खेल पाए के, मगरमच्छ के बताओ। पता नहीं कौन अशुभ घड़ी में जन्म ले ली राम। चुप रहो सार, तुम्हें बटैया दिया बनाए। तू जान ले, अच्छा लड़का पैदा किया हम। हम पैदा किया रखे ये जान ले, बिगड़ुआ मर गए। मर गए, जा। हाँ, हम भीख मांग के खाए ले, मगर दोबारा दरवाजा पे आइब नहीं। नहीं। हाँ। तू चलो यार, तू हमरे क्या रहे हो, तुम्हें कहूँ जाए जरूरत ना है, डूबे मरे का, ठीक है? ले दो ना सबका राजपाट। चोरी ऊपर पूरा दिन काम। पैसा दिया तो मगर पैसा बचा के रखे रहा रहे कि पैसा ना खर्च करी, पैसा रही तो अपने कामे आई। और का? अब देखत हो, सकल करिया होई के काम करत करत। वो तो हम देखी थे। मगर इनके लोग के नतीजा देखो का आज करत हम लोग। देखो, तबे तो बलबला नहीं खाए का बोले कैसे होता है। बलबला है ना? करिया रहे साहब, तो करिया भय कि काम से करिया भय? तो ओका तो तू जानो ना कैसे करिया भवा। करिया भवा। तू ढेर बोलो ना। काहे ना बोलो? हाँ। मैं लड़का हमार हुए। लड़का तोहार हुए। छेड़ी हमरे परिवार में तो काहे ना बोलब? भाग सर, भाग, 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 सर, भाग, भाग। रहा दे यार। अब पैसा खोल भाग, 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 ए, हरामी साले, भाग जाए। दिखाए ना पर सार। हेलो, बुथटिया अपन ले लो, हाँ, हमार बुथटिया। रहा दे भैया, अरे वो का कुल लेके जाए दे यार। रहा दे, हमें नहीं चाहिए कुछ। हमार बुसट दे। तोरे सब कोढ़िया, कोढ़िया मरबो। बुसट दे सारी। पैंट उतार, पैंट उतार सारी। ना, चप्पल निकाल। चप्पल दे। दे, भाग। चल तो हम नमक और सारे क्यों भागी दिखाई पड़े ना हमारे किया ना। तोहू ना दिखाई पड़ियो। सार मारा भड़ाक से गिर जाओ, ले जाओ पहले। वैसे सारे इनका लाठी लेके मारे तुरंत। बढ़िया, ख्याल करो भैया, ख्याल करो, ले जाओ। चला जाओ सार तू। ले जा दो का बहलो। हरामी रहा सार, भाग गए ठीक भाई, हरामी साला। बटैया कहिया देत हो? बटैया ने लड़वा दे देब, अब यहीं रहबे परदेस का हो जाब सार। यही खातिर उन्हें भगाई दियो रहा। भाग जाओ सार बस। 2 बीघा दे दियो। चूतिया साले। चलो बच्चा, गिलास पानी लाओ, पिया जाए। जाओ, अब पहुँचवा दी थे गिलास पानी। चलो घर मा।